ओहो, पूरा मूड खराब होइ गए। का भा, काहे मुँह कार बनि गए? का बताई मलकिन, ठंडे ठंडे खाना बाटे, ना दाल गरम है ना सब्जी, और रोटी तो जैसे एकदम से पापड़ होइ गए बाटे, सुबह में बनाई के रख दिए थी दुलहिन, खवात हइये नाहीं बाटे, का करिए बताओ? ए बुढ़ऊ, ये पनिया बाटे, रख दिए खटिया नीचवा। ए दुलहिन, सुना तो। का बा बूढ़ा? ए दुलहिन, ऐसे खनवा लाई ठंडे परस के दे देलू, कम से कम दलिया उलिया सब्जिया उब्जिया तो गरम कर दिया करो, हैं? सुबह में खाना बनाई दिया तू, खात है सब दुपहरिया में, ऐसे ठंडे ठंडे परस के दे देती हूँ। सुबह में ना बनाई के धई दी बूढ़ा खाना, तो का करी, दिना भर हिम बाझी ओझी रही, हैं? और कोनो काम नाई बाटे का हमें? जैसे हमें सपरत है, हम वैसे बनाई खियाई। हाँ, और ज्यादा तो लोग के खाना गरम खाए के ऊ बाटे बूढ़ा, तो खुदे बनाई लो, खाई लो। भगवान हाथ गोड़ दिए इन तोरे लोग के। ठीक बाटे, तुम लोग तो कह सकत हो ना, ज्यादा गरम गरम खाना खाई बा तो। हाँ? अरे ए दुलहिन, अब इहे उमरिया में इहे रहि के बाटे कि अपने हाथे बनाई खाई? हैं, गरम खाना खाए के बाटे, तो अपने हाथे बनाई खाई, तो तुहे का करे के लइके आई? धिया पतोहिया का करे खाइन घरा में? हाँ, तो जैसे हमरे समझ में आई, हम वैसे कह के दियब। खाए के बा खाओ, और नाई खाए के बा तो खुदे कह के खाई लियो। हमें ना परेशान करो सब है, ठीक है? देखत बाटे हो बनवारी के दादा, देखत है कैसन जबान चलत बाटे ई पतोह के, ई पतोह हुए, हैं? ऐसे रहत ई पतोह? हाँ, हम ऐसे ही रहित है, और ऐसे रहा बूढ़ा, राखे के बा राखो, और नाई राखे के बा तो साइड में कह दो, अलगे अलगे बनाई खाई लेबे, तोहरे लोग अपन देख लियो। अरे पतोहिया बच्चा, ई कुल का बोलत है? कौनो चीज का घर में हमरे कमी बाटे? खाली करे खाए का है, करे खाए का है, उहो नहीं कह पावत बाटू, हैं? बूढ़ा हुआ दुई बात अगर कुछ बोल दिया तो बाटिन, तो तनी शांत हो जावा करो। हर बाती का जवाब देत हू, ई शोभा देत है? ए बुढ़ऊ, हमें का शांत करावत बाटो? अपने ही बूढ़ा टूढ़ा के शांत कराओ, हैं? तोहरे ही लोग के तो ज्यादा छछन न रहत है। हम तो करीत खाई खियाई थे ना, जैसे हमें सपरत बाटे, काहे नहीं चुपाई मार के खा लेत हो? गरम गरम खाना चाही, गरम गरम नाश्ता चाही, इस्त्री करा कपड़ा चाही, ई कुल हमसे ना हुआ पाई, समझे कि नहीं? समझाई ला बुढ़ऊ अपने ही बूढ़ा के, नहीं तो ठीक ना खाई। हर बाती पे हमें टोका टाकी ना करा करे। हमार मन जैसे कही हम वैसे रहब। हाँ, ज्यादा टोका टाकी करिए तो हम अलगे हो जाबे अपने मर्द लइके। अरे बस के बात नहीं बाटे, इनका सबके नौकरी करे का है। हमार दादा नौकरी करे खातिर नहीं भेजे हिन, जा बच्चा नौकरी भाग जाओ। हाँ। न जानी कौन नक्षत्र रहा कि एका हमरे सब देख के अपन पतोह बनाई के लइके आवा गए। एक नंबर का कंटाइन बाटी, एक नंबर का। तनिको भर हमरे सबके एक फूटी कौड़ी नहीं समझत कि हमारी सास ससुर हुए। नहीं तो बनवारी के अम्मा कुछ ना बोला करो, नहीं तो बेटवा के सिखाए पढ़ाए के अलगे हो जाई तो नहीं ठीक बाटे। एक ठो और अपन लड़का बाटे, वही के ऊपर भरोसा रखो, वही मेहरारू आई तब अपने लोग के सेवा पानी मिली, ऐसे तो नहीं मिली, कोनो उम्मीद नहीं बाटे, ई पतोहे से सुख मिली अपने लोग का। सही कहा तो बनवारी के पप्पा, एक बेटवा और बाटे, उम्मीद लगाए है कि अजने ढंग के पतोह आई जाए, हैं? अपने लोग के पतोहे के सुख पावा जाए, ऐसे तो नामुमकिन बाटे कि सुख पाई जावा जाई, कुछ ना मिली एकरे, खाली बस लड़ाकू हो, लड़ाकू विमान एकर चलत नहीं, नहीं तो मार के भगियत दिया अपने लोग का। हे मलकिन, नसीब से ज्यादा कुछ नहीं मिलत है। अपने लोग के नसीबिया में ऐसे ही पतोह लिखी रही तो मिल गए। अब चुपाई मारे रहो, खाना खायू कि नहीं खायू? का लाई तुम्हें पकड़ा के चली गए? एक कटुआ पोछी से कि बूढ़ा खाबू कि नहीं खाबू? हैं? अब हमरे भूख लागी तो हम निकाल के खाई लेबो, से मंगहू नहीं जाबे, तो खाई लो अपना। बनवारी के अम्मा हो, जाबे खाना आई के बाटे, आओ चलो हम तुम ही खाई लेबा जाओ। ठीक है बुढ़ऊ। आ का दुलहिन, दोनों टाइम तू गोड़ हाथ दबावलू हमार, हैं? अरे नाई पिरात बाटे हमार, तू नाई थकतू का कि जाई तनी भर आराम कइली, बन्ने सुबेरे उठ के how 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 करते रहतियो। कुल कमवा करत नाई थकतन, तार गोड़वा दबाई दे तो थक जाब अम्मा, हैं? चुपाई मार के लेटी रहो, जौन हम करत ही ना ओका करे दियो। अरे का हुआ तो बाटे हो सास पतुआ में? आओ बनवारी के अम्मा आओ। का हुआ तो बाटे सास पतुआ में बहस? हाँ, बाहरे तक सुनात है। देखा सासू अम्मा उठ के बैठ गई। अरे लेटे लेटे भी बात हो सकत रहा ना अम्मा। अरे बस कर दुलहिन, बस कर, आधा घंटा से तो धई के मीजत रहियो, बस करो, इतना सेवा पानी करबू ना तो भगवानो जल्दी ना बोलइहैं हमें, मजबूत बनाई देती जौन इतना। हाँ, तो फिर ही गाल दर्द तो है मुड़वा पे। अरे हमार सासू अम्मा, तुम्हें हमार उमर लागे, ई कुल का बोलत है यू? देखा तू बनवारी के अम्मा, ये कटोरा का तेल लइके बैठी हमें सारे मीजे खरती, जौनी कटोरी के तेल खतम ना कर देती, तौनी छोड़ती नहीं हमें, कबो गोड़, कबो हाथ, कबो मुड़, सारे मीजे रही है, जैसे लागत है हम हर जोत के आवत है। अरे रविंदर के अम्मा नसीबदार है, जौन ऐसन पतुआ पाए है। हाँ, नहीं तो हमरे खान तरसत है, तरसत के पतोहिया बिना पूछे एक गिलास हमें पानी दे दिए, कभो ना बिना मांगे एक गिलास पानी नहीं मिलत है, सेवा पानी के तो बतिये छोड़ दियो, तू नसीबदार है। अरे पतोहे देखी थे ना तो जीव जुड़ाए जात है जीव, के तू इहो पतुआ हुए, पूरा घर अच्छे से संभाल के लेके चलत ही, तहार इतना सेवा पानी करत ही, हैं? हम देखी थे ना तो जीव जुड़ाए जात है, भगवान से इहे मनाई थे कि ऐसे हमें छोट पतुआ दिए तो दिए। हाँ, सही कहा तू बनवारी के अम्मा, नसीब एक तो तेज हम रहबे की हन, भगवान ऐसे सबके न पतुआ दिए जैसे हमें दिए हैं। सबका लायकदार पतुआ तोहार हइये हैं, इतना भीषण गर्मी परत बाटे, तब तोहार पतुआ चूल्ही पे खाना बनावत ही दोनों टाइम, और टाइम से गरम गरम तुम्हें खियावत ही। हाँ, खेतियो बाड़ी देखत ही, हाँ, गाय गोरू के देखत ही, संभारत ही, कुल काम करत ही, बहुत अच्छी पतुआ पाए है। तू हमरे आही तिनानी तारे रहती हरदम। हाँ, गैस पे खाना बनाई है तब उसी के रख दी है सुबह में, चाहे केहू खाए चाहे ना खाए, ठंडे ठंडे खाना ऐसे परस देती। का बताई बहनी, आजे बोलन है तो मार बहुत लड़त रही, झगड़ा करत रही, कहती ऐसे रहा वैसे खियाई, खाई व खाओ, नहीं तो अलगे कह दिया हमें। अरे बाप रे बाप, अब यहाँ तक बात पहुँची ग बनवारी के अम्मा, अलगे बिलगे होए के बात करत ही दुलहिनिया। उहे तो बहिनी, बड़ा टेंशन बाटे, बड़ा टेंशन है। ये सोचत है कि छोटके बेटवा के बियाह कइ दे, नीक नोहरा कहूँ मिल जात तोहरे पतोहे जैसे, तो बड़ा बढ़िया रहत। और सब तनी पतोहे का सुख पाई जातन। ए दुलहिन, तोहरे जैसे कोनो लड़की होए तोहरे नैहरे में, तो बताओ। अरे काकी, दूर कहाँ हेरे जाए बाटे, हमार खुदे बहिन एक ठो बाटी, लेकिन आप लोग हमरे बहिन से शादी करबो त अपने लोग कहाँ अमीर है, हमरे सब गरीब है, हैं? उतना दान दहेज नाई दे ले पइहें जितना तोहरे सब है। हाँ। अरे दुलहिन, बस हमें लायकदार तोहरे जैसे पतुआ चाही, पतुआ। अमीर गरीब हमें नाई देखे के बाटे, जानिउ? और एक पैसा हमें, 1 रुपया के दहेज नाई चाही, बस तोहरे जैसे हमें पतुआ चाही, जौन हमार घर परिवार सीज के लइके चले, हमन के जाने माने, अच्छे से रहे बस। ऐसन बात बाटे काकी, त हमार छोट बहिन बाटी, हमसे सुंदर, हमसे नीक बाटी, और गुनी वैसे बा जैसे हम हई। हाँ, पूरा घर परिवार सीज के लइके चलिए, अब पतोहे का सुख ना जरूर पैबू हमरे बहिन से, अगर हमरे बहिन के शादी होई गे तोहरे घर में ता। छोटकी बहिन, एक बात करत हूँ अपने दुलहिन। हाँ अम्मा, देखे हो ना कितनी सुंदर बाटी। हाँ, हाँ, सुंदर तो हइये बाटी, और सुंदर के साथे साथे गुनियो ही। हाँ, पहुँच जा तुरंते, पानी पत्ता खाना वाना कुल हाजिर कर देती बनाई का। हाँ, हाँ, तो ऐसे हमें दुलहिन चाहिए, ऐसे, ऐसे पतुआ चाहिए, तोहरे पतुआ खान। आ इनके बहिन हो तो गुना तो रहबे करी इनके खान, इनके बहिन में। दुलहिन हो, बात चर्चा चलाओ अपने महतारी बाप से। ठीक है, ठीक है काकी, हम आजे फोन कइके बताई देबै, जैसन होई तैसन बताई, ना होई दुई एक दिन में जाके हमरे बहिन के देख सुनी आयो, पसंद आई जाए तो रिश्ता पक्का कइ लिहो। इहे है कि दान दहेज ज्यादा नाई दे पइहें काकी हो। ठीक है दुलहिन, अपने महतारी बाप से बतुआई लिहो। हाँ, ना होई हमरे सब एक दुई दिन में जाके देख सुनी आई, रिश्ता पक्का कइके दिन ठिकाना कुल धई देब, अही लगनिया में बियाह कइके लिया लाई। ठीक है काकी, हम बतुआई बताई आपका। काकी बैठा, हम जाई चाय वाय ले आई बनाई का सब खत्ती। नहीं, नहीं दुलहिन, चाय वाय बनाए परेशान ना करो, हमार जीव ऐसे घबरात रहा, चली आई रहन घूमे टहरे तनी भर, जाई था हमार बुढ़ऊ नहीं तो हेरिहैं कहाँ चली गई हमार बुढ़िया। ठीक है काकी, हम फोन कइके बताई जैसन होई काकी, ठीक है? हाँ, हाँ दुलहिन, बताई भुलायु ना, आ जहाँ तक होई रिश्ता पक्का ही कराई दिहु, हमें तोहरे जैसे ही पतोह चाही संस्कारी। ठीक है काकी, टेंशन ना लियो। रे दादा, रे दादा, हमन बहिन के तो नसीब खुल जाई, इनके घरे शादी होइ जाई त, हैं? इतना धन दौलत, घर दुआर कुल बढ़िया बाटे, हैं? हमार बहिन रानी बन के रहिहे रानी, राज करिहे राज, हाँ। दुलहिन, फोनवा लगाई के सोझा अपने अम्मा से बतुआई लिहु, दुई एक दिन में ले जाए के देखाई सुनाई दो, रिश्ता पक्का कराई दियो। हाँ, पतोह ऐसन पइहे नाई, सुंदर के सुंदरो बाटी और संस्कारी रही, बढ़िया से रखिहे और रही उहो बढ़िया से। हाँ। हाँ, हाँ, सोझा जरूर लगाई, बप्पा बिन काम में गए हुई हैं, मोबाइल या तो होबे नहीं करी घरे एको, अइहें तब बात करब अम्मा से। हाँ, दुलहिन लगाई लिहु, अपन दुनो बहिन एक गाँव में होई जाबू, हिल मिल के रहियो, दुखे सुखे अपन, हाँ, दुनो जनी मिलजुल के। हाँ, अम्मा सही कहत बाटी। अरे बनवारी के अम्मा, बड़ी सुंदर पतोह उतारे ही छोटकी आपन अबकी। हाँ, छगन के अम्मा, सुंदर तो हइये बा हमार छोटकी दुलहिनिया। अरे काकी, तो बहिन केकर हुए, सुंदर नहीं रही, हमार बहिन हुए हमार। अरे मोटका दुलहिन, सुंदरता लइके केहू चाटी थोड़ी ना, गुना चाही गुना। हाँ, नीक सुख से रहे, बढ़िया से अपने सास ससुर के जाने माने, घर परिवार लइके चले, झगड़ा बवाल ना करे, तब जानो सुंदर है, नीक है। सकल सूरत लइके नाई सुंदर केहू रहत है। तब का सकल सूरत से थोड़ी ना कुछ होत है, गुण चाही, संस्कार चाही बढ़िया। अपने सास ससुर के माने बेचारो वैसे एक पतोहे से हारी हैं, पतोहे के सुख नाई पाई तो कम से कम ऐसे तो पावे छोटकी से। देख लियो गाँव के बुढ़ियन के, ई कुल दोष हमरे बूढ़ा के बाटे, बूढ़ा का। बूढ़ा हमरे गाँव मोहल्ला में ना पूरा डंका पीट आई, हमार पतोहिया ऐसे बा वैसे बाटे। तब तो आए सब जनी हमरे दुआरे पे हमें सुनावत बाटी, बहुत बर्दाश्त करत है का जान लिहो। ए बहिनी, सकलिया सूरतिया के साथे साथे एकदम संस्कार कूट कूट के भरा बा छोटकी पतोहिया का। हाँ, उ कुल मेर के नाई बाटी जौन मेर के सोचत है उ। हाँ, हाँ, बनवारी के अम्मा भगवान करे। हाँ, जैसे सोचे हो, जैसे सोच के लइका है, वही मेर का छोटकी पतोहिया रहे। ना तुहूँ पाई जा पतोहे का सुख दादा। पइहें, पइहें काकी हमार बहिन दीहें। हाँ, सुख दीहें, काहे नहीं दीहें? देबे ना बहिनी? हाँ दीदी, जरूर देबे पतोहे के सुख अपने सास अम्मा के। हाँ दुलहिन, तुमसे बड़ा उम्मीद बाटे, कबो हमार उम्मीद तोरिउ ना। अरे अम्मा, होई गा हो तब चलो, लई चलो अंदर, खड़े खड़े गोड़ पिराए लाग अम्मा। हाँ, हाँ भैया, बस होई गा, हम तो आरती उरती उतार लिए, तार भौजियो उतार लिए, फिर चलो अंदर लई चलत ही तार भौजी। आरती दुलहिनिया, हले अपने देवर देवरान के कहूँ आरती उरती लचना चना उतार लई चल अंदर। हम का आरती उरती उतार ली बूढ़ा, अपने छोटके बेटवा और दुलरी पतोहिया के तू ही उतार के लइके जा अंदर, हम ना लई जाब, जाब। हटा सब जनी अगवा से हमरे, जाए दे हम्मे। हे माँ, शादी ब्याह में लागत बा भौजी बहुत थक गई, यही नाते चली गई। चल चल, कौनो बात नहीं, अपना किहे ना, अब लई चल अंदर। हाँ, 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 भैया, लई चली था दुलहिन का। ए मोटका दुलहिन, तू ही हमरे पतोहिया छोटकी के पकड़ लेती बहिनिया के अपने, लिया चलती अंदर वहाँ। हाँ, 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 काकी काहे नहीं, जरूर। चल बहिनिया, चल, धीरे धीरे चल। एक हफ्ता बाद। सासू अम्मा। हाँ पतोहिया बच्चा। सासू अम्मा लेट जाओ, लगाए दी गोड़वा में तेलवा। अरे नाई दुलहिन, एक हफ्ता जब से आई तब से सलते मिजते तो हयू। रहे देउ आज, रहे देउ आज, ना मीजो, बिहान मीजो। नाई सासू अम्मा, हम बिना तेल लगाए नाई जाब, हम तेल लगाए काहे आज रहे दी। चली एक बोतल पानी ले आई रसोई घर में से, फिर जाए अपने कमरा में आराम करे। अरे, ई छोटकी यहाँ का करत बाटी बूढ़ा के लगे? ए दुलहिन, हम खुदे शर्मिंदा है, नई नवेली दुलहिन है, एको दिन तुहें आराम नाहीं मिला। जब से आए हो तब से सारा काम घर के करत हो। हम जानित नाहीं है, बड़की सारा काम घर के छोड़ दिहे बाटी, तोहरे ऊपर कुल परिगा बाटे भार। तो ऐसे थोड़ी ना होत है, घर के कमवा करो और आराम करे टाइम पे चलो हमार गोड़ हाथ सारो। देख लो बुढ़िया टुढ़िया के रहाइस नाहीं बाटे, कैसन भड़कावत बाटी हमरे खिलाफ। काहे, काहे करी? जब से आए बाई छोटकी, तब से उहे छोटकी के माला जपे ही बुढ़िया, उहे छोटकी, उहे छोटकी। हमार छोटकी ऐसे बा, हमार छोटकी पतोहिया वैसे बा, तो तोहार छोटकी पतोहिया करे ना, काहे अब इनका करेजा फाटत बा, उ करत बा तो? अरे सासू अम्मा, जेठानी जी करे चाहे हम करी, बात एक्के बा ना। अब इतने साल से वे करे धरे हैं, अब थोड़ा हमरे आए पे आराम करे चाहत ही तो करे दियो ना। हम हई ना देखे संभारे के लिए, हमार टेंशन ना लियो। लाओ गोड़ दे हर हम सारी मीजी। मनबू नाई तू? नाई, हम नाई मानब। सासू अम्मा, लाओ गोड़ हरियन दियो, हम मीजी। लिया दुलहिन लिया, तू मनबू नाई ना तो लिया मीजा सारा दादा, आ जल्दी से जा मीज सार के सुआ आराम करो। रे दादा रे दादा, बड़ा चिंता होत बा छोटकी पतोही के लइके, इन्हें बुढ़न चौकाए। मरे जाए सब है, हमें का करे के बाटे, हम जाए थे आराम करे अपने कमरा में। का हो बूढ़ा, बड़ा सेवा पानी हुआ तो तोहार। हाँ ना, देखो ई बनवारी के बापा, दुलहिन का मना करत ही कि रहे दे, रहे दे, आज जाओ आराम करो, तो नाई मानत ही। रोज गोड़ मीज हाथ सार के तबे सूतत ही। अब खुश है ना तू, हाँ प्रभावती, खुश है ना पतुआ पाई के जैसे चाहत रहियो? हाँ बनवारी के बापा, हम धन्य होई गए ऐसन पतुआ पाई के, जैसे चाहत रहन वैसे मिली, वैसे पतुआ के सुख हमें मिल गए। नाहीं तो हम तो इहे जानत रहन कि नाहीं मिली, जैसे बड़की हमरे साथे करत रही ना, तस तो हम बहुत डराते रहन कि कहूँ छोटकी नाहीं से मिल जाए, लेकिन भगवान के दुआ से छोटकी लायकदार मिल गए, खुश है बहुत हम। हमारी ये छोटकी पतोहिया हमार निस्तार करी, हमार बुढ़ापा करी, बड़की का भरोसा नाहीं बाटे हमार। हाँ, बड़की कुछ न करी हमार। जाई यहाँ से डोल जाई, नहीं तो हमार कान पाके जाई ई छोटकी का तारीफ सुनत सुनत। जब से आई तब से माला जपत हईन बुढ़िया बुढ़वा, हमार छोटकी पतोहिया, हमार छोटकी पतोहिया। दूसरे दिन। चलो खाना तो तैयार होई गए, ले जाई बूढ़ा के परस के दे आई, गरम गरम खाई लिए। थरिया लोटा यहाँ से निकाल ली, खाना परस के ले जाई दे आई। बहिनिया, ए बहिनिया। अरे दीदी, अरे दीदी, आओ ना, आना बैठ के खाना बनाए ही, चल गरम गरम परस दी खाई ले। नाई नाई बहिन, खाना ना खाए टाइम नाई बाटे। तहार जीजा आए ही ना, उनका बहुत मूड़ पिरात बाटे, कहिन एक कप चाय बनाई दो। अब जाई थे रसोई में देखी तो चीनिये नाई बा, तब तहार ध्यान आए, कहन ला चली जाई मांग लिए, वैसे बहिनियों से मिल लिए, तही कटोरा हमें तनी भर चीनी दे दो भर के। अच्छा अच्छा ठीक बाटे, जीजा के मूड़ पिरात बाटे, बढ़िया कड़क के चाय बनाई दे दो, आराम होई जाई। लाओ हम ले आई कटोरवा चीनिया भर के। हाँ बहिनिया ले जल्दी लेके आओ। हाँ दीदी लाई थे। हाँ बहिनी, डरा डरा आयन है, ना तो केहू गलत सोचे लागे कि बहिनी आई गई घरा में तो इनका बहार होई गए। हाँ बहिनी, घटा बढ़े में राने पड़ोसी तो काम आवत हिन, ये सोच के हम चली आई ना। ई हमरे मन में नाई बा कि हमार बहिन आई गई तो बहार होई गए हमार, लेकिन सोचे वालन के केहू थोड़ी ना केहू कुछ कह सकत है। चलो दीदी, ले आइन चिनिया, जा जीजा चाय दे दे बनाई के पी लिए, लेकिन जब फ्री होए ना दीदी तो आए। ला बहिनिया चिनिया ले जाई, वन्ने चाय बनाई के दे दी, संझा के जब टाइम मिली ना तब हम आई, ठीक है? यह जन चीनी चली आई गई मोटको मांगे, अबहिन रतिये कारिन तेल मांगे, ओकरे पहले आए रही एक दिन पहले दूध मांगे, कुछ न कुछ इनके घटे रहत है, मुंह उठाई चली आवत ही। जब से ई मोटको के ई घर में इनके बहिन आई ही ना, तब से इनके बहार आई गए बाटे, बहार। चाहे जौन चीज हुआ था, मुंह उठाई के चली आई है चोरी चुप्पे, और केहू से नाई मांगे के हिम्मत हुआ था। अपने बहिनिये के बोलई है धीरे धीरे, "बहिनिये, बहिनिये।" और उनके बहिनियो है, कबो आँखी देखले नाही, उठा उठा अपने दीदी के देती ही। ये बुढ़ंचा जौन छोटकी पतोहिया के माला जाप करत बाटी ना, हमार छोटकी पतोहिया ऐसे, हमार छोटकी पतोहिया स्वर्ग बनाए दी घर, हमार घर सहेज के लेके चली, बड़का घर सहेजत ही। आज इनका पोल पट्टी हम खोलत है बूढ़ा के आगे। हाँ, इन्हें नीचा गिरावत है, जौन घुघुट टहा है, जौन एक हाथ के घुघुट काढ़े और अंदर अंदर गांठत ही। अच्छा ये बहिन, सबके सेवा पानी करत ही ना सही से, हाँ? शिकायत के मौका ना दिहु अपने सास ससुर के, अपने जेठ जेठान के। अच्छे से सेवा पानी करो, टाइम से खाना पानी बनाओ और खियाओ, बढ़िया से रहो, ठीक है? हाँ हाँ दीदी, जैसे सिखाए हो, जैसे कहा थी, वैसे ही करत है। खूब सेवा पानी करी थे, अच्छे से ख्याल रखी थे, कबो शिकायत नहीं सुने पैबू। हाँ बहिन, जैसे शादी ब्याह लगाए दिए, कराए दिए है, वैसे कुछ सुने के ना पड़े, बढ़िया से रहो, ठीक है? हाँ ठीक है दीदी, ठीक है, तो हम चली थे, टाइम पाई तो आई, ठीक है? ठीक है दीदी। चली परस के दे आई, सासू अम्मा के खनवा खाई लिए गरम गरम। ससुर जी तो गइन खाई के, सासू अम्मा के दे दी। सातवें आसमान पे बूढ़ा के सिर पे चढ़ के ये छोटका बैठी है ना, बूढ़ा हमार, हमार छोटकी, हमार छोटकी किहे हैं। आज इनके पोल पट्टी हम खोलब, आज बूढ़ा के सामने ना इन्हें नीचा गिराई कर हम नीचा। हाँ, ले अम्मा, गरम गरम बाटे, खाना खाई लिया। दुलहिन, खाना खा बाद में, पहले जौन हम कहत हई वका सुनाओ। अरे अम्मा, पहले खाई लो, ठंडाई जाई नाई तो। अरे दुलहिन, लाओ यहाँ रखो साइड में खाना, एक दिन ठंडे खाई लेब तो का होइ जाई? इतने दिन से जब से आए हो तब से गरमे गरमे तो खाई था, एक दिन ठंडे खाई लेब, कोनो बात नाई बाटे। पहले हमार बात सुनाओ। ऐसन कौन बात करे वाली बे बुढ़िया जौन इतना तौतियान ही? ठीक है सासू अम्मा, बोलो का कहे चाहती हो? ए दुलहिन, कहे नाई देवे चाहित है, ई पुश्तैनी हार, झुमका, झाला, अंगूठी हुए, हमार बूढ़ा हमें दिए रही, हम तुम्हें दीत है। हैं? पुश्तैनी हार, झुमकी, झाला? अरे तो सासू अम्मा, ई पुश्तैनी हार, झुमका, झाला, ई काहे हमें देत हो? काहे के दुलहिन, तू हमार दिल जीत लिए हो दिल, आ हमें तोहरे ऊपर पूरा भरोसा बा। जैसे तू अबहिन हमार इतना सेवा पानी, हमार पूरा घर परिवार लइके चलत हो, वैसे तू हमेशा चलबू हमेशा। त ई हार, झुमका, झाला के ना, पुश्तैनी सामान के तहार हक बा तहार। पुश्तैनी जेवर के ना सोचे रहन अपने घर के बड़की पतोह के दियावे, लेकिन बड़की पतोह में कौनो गुण नाई बाटे। वो ना सहेज पइहें सर सामान और ना सहेज पइहें परिवार और ना हमार घर, तो उनके एपहर कोनो हक नाई बाटे। हक बा तो तहार बाटे तहार। बहुत सोच समझ के ई करत है जौन करत है दुलहिन, ई बड़की पतोह के हक नाई, ई पहर तहार हक बाटे। तो लियो पकड़ो। आ बूढ़ा बा, अबहिन तक मलवे जापत रही अपने छोटकी पतोहिया के, अब हमार हको दियत बाटी ये, हैं? अरे हम चाहे नीक रहन चाहे बेकार रहन, ई घर के पतोह रहन ना बड़ी, त हक हमार हुआ थे पुश्तैनी सामान के, ना कि छोटकी के। ये हमार हको मारत हैं। अब तो हमें बिल्कुल भी बर्दाश्त नहीं होत बा जौन बूढ़ा अपने छोटके पतोहे का माला जपत बाटी। आज माला जपत जपत पुश्तैनी जेवर दियत ही, कल के पूरा घर दुआर जायदाद कुल लिख दिहे, तब तो हमें का मिली? बाबा जी का ठुल्लू, हम मुँहे देखते रह जाबे। ई छोटकी के खिलाफ ना बुढ़िया के हमें भड़कावे के पड़ी, भड़कावे का। हाँ, तब ई माला जपत छोड़ी बुढ़िया। ऐसन कुछ करे के पड़ी जैसे छोटका ना गिर जाए बूढ़ा के नजर में। ए छोटका लियो, ज्यादा सोचो विचारो ना लियो, कहा थी ना ई तहार हक बाटे, तो तू अपन हक पकड़ो। ठीक है सासू अम्मा। सुनो दुलहिन, बहुत अच्छे से सीर संभार के रखियो, पुश्तैनी हार हुए पुश्तैनी। हाँ, ई हम तुहें दीत है, जब तोहरे लड़के बच्चे होइहें, तहार पतोह आई, तो तू ओका दे दियो, ठीक है? तो संभार के रखियो। ठीक है सासू अम्मा। हाँ दुलहिन, ले जाओ, हमें भरोसा बा तोहरे ऊपर। अब हम खाना खा ली था, ठीक है? ठीक है सासू अम्मा। छोटका यहाँ से जाए ना, तब हम बूढ़ा के बताई था। चला, आज हमार जीव निचिंत होई गए, दुलहिन के पुश्तैनी जेवर पात दई के। हाँ भाई, उनका हक रहा, जैसे आही तैसे, जैसे सीर संभार के लेके चलत ही, तो हमें उनके ऊपर पूरा भरोसा होई गए, उन्हीं हकदार हैं हमरे पुश्तैनी सामान का। सासू अम्मा, हे सासू अम्मा। का बा दुलहिन? ए सासू अम्मा, ई घर में का हुअत बा, का नाई हुअत बा, कुछ जानकारी बा तुहें? का हुअत बा ई घर में, हम नाई जान पावत हई। कहे का चाहत ही बड़की दुलहिन? कहे ई चाहित है सासू अम्मा कि छोटकी के ऊपर जौन इतना भरोसा करत हो ना, उतना भरोसा लायक है नाई जौन इतना माला जपत बाटी। जानियो? होई गे, होई गे बड़की दुलहिन तुहें जलन, हैं? दिक्कत परेशानी होए ला छोटकी पतोहे से हमरे। ए सासू अम्मा, ज्यादा गुर्राओ ना, पहले हमार पूरा बात सुनो, ठीक है? तोहरे छोटकी पतोहिया जौन बड़की दीदी ही, बड़की दीदी, उनका लॉटरी लाग गए बाटे है शायद, लॉटरी। हाँ, संझा के तेल मांगे आई है, आ दोपहरे के दूध मांगे आई है, कबो चीनी मांगे आई है, कबो कुछ। जब से शादी कई के छोटकी घर में आए बा ना, तब से लॉटरी जैसे लाग गए बाटे उनके। कुछ न कुछ घटई रहा था, हमेशा मांगे चली आई है कटोरा झोरा लइके आए। छोटका दिमाग देख लियो, न तू से पूछा थी और न हमसे पूछा थी। आज चलो खाए पिए वाला सर सामान हुए, बिना पूछे पछोरे दे दिया थी। कल का और कुछ मंगी है तो ऐसे बिना पूछे पछोरे दे दी है, हैं? घरा लिख दी है ओकरे नावे, न और कुछ दे दी है तो जान पैबू बूढ़ा। आज छोटकी पतोहिया ना घर सीजन नहीं, घर फोरन हुआ, घर फोरन। आए बाटी घर बर्बाद करे हमार। कबो हम देखी हुए अपने नैहरे कुछ ले जात या केहू के कुछ दियत, हैं? कभो नहीं दिहे लिहे है। आ तोहार छोटका पतोहा जब से आही तब से अपने दीदी के जाहो चीज खाए पिए वाला, पहने ओढ़े वाला, साड़ी कपड़ा कुल उठाए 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 दियत बाटी। और मोटको, मोटको ऐसे कोनो दिन आई ना, फुसला फुसला कुल अपने बहिन से ना कुल ले लिहे और कुल कुछ जाना ना पैबू तू। होई गे, होई गे तहार बोल के बड़की दुलहिन, हैं? होई गे? एतनी हमार पतोहिया ना समझ ना आई बाटी छोटकी, ठीक बाटे कि बिना पूछे पछोरे कुछ कीमती सामान दे दे। अरे वो खाए पिए वाला सर सामान हुए तो दे देती तो वहाँ का होई जात बाटे? ओकर बड़की बहिनिया तनी गरीब बाटी, तनी वैसन ही नाई टाइम पे कोनो चीज रहत है तो चली आवत ही मांगे खाए पिए वाला, तो उठाई दे देती, तेकर मतलब ई थोड़ी ना कि मार घर लुटाई देई, हैं? कुछ भी मत बोला कर, समझे कि नाई? ई तो बुढ़िया कोनो बतिया माने तैयारे नाही, एतना भरोसा अपने छोटकी के ऊपर करत ही, हैं? बताओ ले हाल, आज पुश्तैनी सामान ओकरे नावे चोरी चोरी लिख दिहैं, तब हम का करब? भड़कावत है तो भड़काही नाई आवत ही। देखो, से छोटकी पतोहिया आवे तब से तहार रुतबा देखत है केतना बदला बदला बाटे। तुहे जलन होई गा बाटे ना, जलन। ई चाहे तू हमें भड़कावे, हम तोहरे भड़कावे नाई आए, ठीक है? और रही गा देवे लिए वाला ना, तो खाए पिए वाला सब सामान दियत बा। अतना पागल हमार छोटकी पतोहिया नाई बा कि चाहे जौन चीज उठाई दे दी बिना पूछे पछोरे हमरे। हमें इतना भरोसा बा अपने छोटकी पतोहे के ऊपर, ठीक बाटे? जा यहाँ से, अब अपना काम करो, ज्यादा हमें ना सिखावे पढ़ावे में लेके आओ। बड़ी आई है हमें आई भड़कावे हमरे छोटकी पतोहिया खिलाफ। लागत है कुछ और तरकीब लगावे पड़ी ई छोटकी के नीचा गिरावे के लिए, बूढ़ा के नजर से गिरावे के लिए कुछ और दिमाग लगावे के पड़ी, नहीं तो ई बुढ़िया के कोनो भरोसा नाई बाटे। लिख दी धना दौलतिया जायजतिया कुल ओकरे नावे। इतना भड़कावे के कोशिश किहन, लेकिन बुढ़िया नाई तनिको टस से मस खाइस। वही छोटकी पतोहिया एक ओर से बोलत ही। ए माँ, मौसी का फोन आए रहा, कहत रहिन अबकी बियाहे में सबके आए के बाटे। तबकी हमरे बेटवा के बियाह में आए ना आए रहो केउ जने, अबकी पूरा परिवार अपन दुलहिन उलहिन सबके लेके आयो। हाँ भैया, ओकरे बड़के बेटवा के बियाहे में नाई गवा गया रहा, अबकियो नाई जावा जाई तो रिसियाए जाई। हाँ माँ, हमहू तुहू चल चला जाई, नहीं मौसी रिसियाए जाई। अरे बेटवा, दुलहिनी बुलाए बा तो दुलहिनी लेके चले के पड़ी ना, नाई जाबो तो ओहू खरती रिसियाई कि हम अपन बेटिया पतोह सबके लेके आई थे और ये नाई अउती। हाँ माँ, मौसी तो रिसियाए जइहैं, बात सही बा, लेकिन इहू तो देखे के पड़ी। ऐसे तो जाए नहीं बा कि घूम टहर के चला आओ, कोनो कुछ बा नहीं शादी ब्याह, शादी ब्याह पड़ा बाटे तो चार मनई जुटा रहिहैं, ऐसे हम जाबे आए तो नाई ठीक बा ना, कोनो जेवर पात हमरे नाई बाटे। बेइज्जती होई अम्मा हो, रहे दियो, हम नाई जाबे, अपना और ये चला जइहैं। हाँ दुलहिन, बेइज्जती तो होई, लेकिन मौसी बोलिहैं, पूछिहैं तो का जवाब दियब हम? तबकियो यही कुल के नाते नाई गवा गए रहा, अबकियो तू नाई जाबू तो रिसियाई जाई। अपन पूरा परिवार से आए रही तोहरे बियाहे में, और कोनो काम पड़त है तो आवत ही, तो नाई जाबू तो नाई ठीक बाटे। का करी अब, हमरे समझ में नाई आवत है, का करा जा बेटवा? अब का बताई अम्मा, अब इतना बजट भी तो नाई बा हमरे कि चलो खरीद लाई ही लागे। अब कुल देखे के पड़त बाटे, कुछ समझ में नाई आवत है। ए बड़की दुलहिन, हम का कहत हई ना कि तोहरे बहिन के तो मार के जेवर पात तो हइये बाटे, एक ठू हार अगर मांग लेतिउ, झुमकी झाला नाई, खाली हरवे मांग लेतिउ, पहिन के चलतिउ, बस दुनो बहने पार होतिउ, दे देतिउ। हाँ, अपन देखतिउ संभरतिउ, लाई दे देतिउ, इज्जतियो बन जात और मौसियो नाई रिसियाती। अरे सासू अम्मा, ई हम्मे नाई अच्छा लागत बाटे। का जनी बहिनिया के हमरे अच्छा लागी कि नाई लागी, उनके सास जान पइहैं तो उन्हें अच्छा लागी कि नाई लागी, ई नाई शोभा देत बाटे। अम्मा हो, एक काम करी थे, जैसे हम हई हमें वैसे चल चला जाए, नाई पहिन के ओढ़ के जात तो का हमें केउ नाई पहचानी? अरे दुलहिन, पहचानी काहे नाई, लेकिन वही सभे नात रिश्तेदार पहिने ओढ़े रहिहैं, आ तू नाई पहिने ओढ़े रहबू तो हमें नाई अच्छा लागी। तो यह नाते कहत हई, और का तोहरे बहिन एक समनवा केउ लई लेई कि केउ चोराए ली कि काट ली हम इसी? अरे जैसे दीहैं वैसे ले जाए के दे दीहू, ओम्हा का बाटे, एक दिन के लिए खाली मांगत हई। का कहत है भैया, सही कहत है कि नाई? अम्मा, अब तोहरे दोनों जनी समझो, अब हम काव कही। दुलहिन, ज्यादा सोचा विचारो ना, हम तो यह कहब, जाई मांग ले अपने बहिनिया से, मांग के एक दिन खरती पहिन ओढ़ के लाई दे दियो। ठीक है सासू अम्मा, जैसन कहो। ठीक बा, तब खाना बनाई लिया जाए, तब मांग लाई थे। और बिहान सुबेरे निकले बा, फिर बहने परवा आई जावा जाई ना। हाँ हाँ, आई जावा जाई। ठीक है। बहिनिया, ए बहिनिया। अरे दीदी, बाहरवा काहे खड़ी है? आ अंदरवा। अरे नाई बहिनिया, वो का है ना, कुछ काम के लिए आए है, तो यहीं खड़े खड़े बतुआई ली थे, अंदर अंदरवा का जाई। कौन काम बा दीदी, बोल। ए बहिनिया, हमें तोर मदद चाही। अरे दीदी, तो इतना हिचकिचात का बाटे? बताओ, कैसन मदद चाही, बोल। मोटकी लागत बा फिर आए बा कुछ मांगे अपने बहिन से। हमें तो ऐसा लागत ही मोटकी जानबूझ के अपन बहिन के बियाह हमरे घर में कराइस है। जानत ही ना रहीसिन, हाँ, तो इनका लॉटरी लग जाई, लॉटरी खुली गए बाटे। हाँ, चाहे जौन चीज होत है आवत ही मांग मांग लेके जात ही। अबकी का ये मांगे आही मटकाऊ। ए बहिनिया, हमें अच्छा नाई लागत बा, लेकिन का करी, मजबूरी ऐसे बाटे कि बोले और कहे के पड़त बाटे। उ का है ना कि हमरे मौसी सास के बेटवा के बियाह बाटे, तो शादी में जाए के है। और मौसी हमार कहत रही कि पूरे परिवार के साथ में आवे के है, नाई तो हम रिसियाई जब फिर आइब नाई तोहरे किहाँ। और पहले बेटवा के बियाह हुआ किए रहिन तो हमरे सब नाई गए रहन, अबकियो हम नाई जाब ना तो पक्का रिसियाई जइहैं मौसी। अरे दीदी, तब वहाँ काहे मौसी के रिसियाए के बाटे? चली जा ना। हाँ, हाँ बहिनिया, चली जाब, लेकिन उ का है ना कि शादी ब्याह घर रही, नात बात रिश्तेदार जुटा रहिहैं, सर सामान सब पहिने ओढ़े रही, हम नाई पहिने ओढ़े रहब, हमें कोनो तकलीफ नाई बा, लेकिन हमरे सास और हमरे आदमी के बेइज्जती होई ना, यह नाते सास हमार कहिहैं कि अपने बहिन से कोनो हार वार मांग लियो और पहिन के लाई के फिर दे दिहो एक दिन खरती खाली चाही बहिनिया। अरे दीदी, हम तो दे देब, लेकिन एक बार अपने सास से पूछ ले, सर सामान के बात बाटे ना, उन्हें भी गलत ना लागे कि बिना पूछे पछोरे हमार पतोहिया ऐसे दइ दिहिस। तो एक बार उनसे पूछ लियो, अगर वो कहिए हाँ दइ दियो तो हम जरूर दइ देब दीदी। हाँ हाँ बहिनिया, बिना सास के पूछे, उनके परमिशन लिहे हम नाई कहा थी कि तू दइ दियो। उनसे पूछ लो, तहार सास कहिए तब दिहू, कोनो जोर जबरदस्ती नाई बा बहिन। नाई नाई, छोटका के हम ना सासू अम्मा तक नाई पहुँचे दियब। इहे तो मौका बाटे सासू अम्मा के नजर से छोटका के गिरावे का। हाँ, हमार दिमाग चली गा बाटे। चल, अगर ई प्लान कामयाब होई गा ना, तो केहू केहू भी सासू अम्मा के नजर से इन्हें बचाए नहीं सकत है। गिर के गिर रही है, गिर के। जौन सासू अम्मा दिन रात छोटकी छोटकी माला जपत ही ना, तो फिर इनहू के देख के जरिहैं और गुस्सइहैं, जैसे हम्मे देख के जरत और गुस्सात ही। इतना भरोसा छोटकी के ऊपर करत ही ना, हमार छोटकी ऐसे बा, वैसे बा, ऐसे बा, वैसे बा, कुल भरोसवा जाई टूट। हाँ, टूट जाई टूट। बूढ़ा के भरोसा हम तोड़ के रहब, तोड़ के। हाँ। अरे ए छोटकी, इतना का सासू अम्मा से डरात है? सासू अम्मा से पूछे कौनो जरूरी नाई बाटे। ई का कहत बाटू जेठानी जी? जौन सुनत ही छोटका, जौन सुनत ही, तोहार और तोहरे दीदी के बात हम पूरा सुन लियन है, तो कौनो जरूरी नाई बाटे अम्मा से पूछे के। अम्मा मना थोड़ी ना करिहैं कि तू छोटका ना दियो अपने बहिन के, हैं? कभो नाई मना करिहैं। आज तक तुहें कौनो चीज के लिए रोक छेक लगाइन, जौन एकरे के लिए तुहें रोकिहैं कि तू ना दियो अपने दीदी के? हाँ जेठानी जी, हम जानित है, लेकिन एक बार पूछब हमार फर्ज बाटे, तो पूछ लेब तो उन्हें भी अच्छा लागी ना। हाँ दखिनहा बहिनिया हमार सही कहत बाटी, एक बार तोहरे सास से पूछब फर्ज बनत है, पूछ लिहे, अगर उहे कह दिहे हाँ तो दे दिहे, कौनो बात नाई बा, नाई दिहे तब्बो कौनो बात नाई है। कौनो बहिन पगलाए गए हो का? हैं? छोटकी के सर सामान हुआ तो छोटकी चाहे जेकर दिए, पहिने ओढ़े, जौन मन तौन करे। बूढ़ा काहे रोकिहैं छेकिहैं? बूढ़ा कहिहैं का कि ना पहिने ओढ़ो, ना नाई केहू दियो लियो का बाटे? ई तोहर लोग के भरम हुए। बूढ़ा हमार ई कुल नाई सोचती। अपने बहिन से पूछ लियो कितनी अच्छी हैं और कितना मानत जानत ही तोहरे बहिन के हमार सासू अम्मा, तो रोकिहैं छेकिहैं का कि तू ना ये दियो के बाटे अपने बहिन के? हम तो कहती कि पूछबू ना तब उन्हें बुरा लागी हो छोटका। का बात करत हो जेठानी जी? सासू अम्मा से अगर हम पूछे जाब तो उन्हें बुरा लागी? हाँ छोटका, सासू अम्मा का बुरा लागी, तोहरे ऊपर इतना भरोसा करत ही, इतना तुम्हें समझदार समझत ही, और तू छोटी छोटी बात उनसे पूछ पूछ करबू ना, तो उन्हें यह लागी कि एक नंबर के बउरहिए बाटे, अपने मन के कोनो फैसलवे नहीं कर पौती। तो तू दे दियो निश्चिंत होई के, टेंशन ना लियो, सासू अम्मा नाई गुस्सइहैं। सही कहत जेठानी जी, पूछे जाब तो सही में सासू अम्मा गुस्सइहैं? भाई हमार बतावे काम रहा, बताई दिन, आगे तहार मर्जी। भाई पूछे के बा तो जाओ पूछो, नाई पूछे के बा तो ना पूछो। हम तो यह कहब कि ना पूछो, दे दियो। तहार सासू अम्मा ना मना नाई करिहैं कि अपने दीदी के ना दियो। दूसरे केहू देतू तो एक बार मनो करती, लेकिन तहार सगी बहिन हुए, थोड़ी ना मना करिहैं। जैसे तू तैसे तहार बहिन, तो काहे मना करिहैं? बिल्कुल नहीं मना करिहैं। जाओ, जाओ ले आओ, अपने दीदी के दे दो, जाओ। हमहू जाई थे कुछ काम करे में, काम बाटे। ठीक है दीदी, तो हम जाई थे लेके आई थे। हाँ छोटका, जा लाई दे दे अपने दीदी का हाल, जा। सासू अम्मा टेंशन ना ले, सासू अम्मा नहीं बोलिहैं कुछ। हाँ जा, ठीक है दीदी, ई रुका, हम लेके आवत है। लेकिन बहिनिया, एक बार अपने सासू अम्मा से पूछ लेना। अरे दीदी, जेठानी जी जब कहा थी अब हम पूछे जाब तो गुस्सइहैं, उन्हें बुरा लागी, तो हम नहीं चाही थे कि उन्हें गुस्सा आवे और उन्हें बुरा लागे, तो हम लेके आवत ही, ते टेंशन ना ले। ठीक है बहिनिया, तब जा। अच्छा तो तोहरे दोनों बहिन देनी लेनी करो, हमें कुछ काम याद आई गया बाटे, हम जाई थे। ठीक है दखिनहा। दिया छोटका दिया, वीडियो बनाई थे, अब इहे बूढ़ा के देखाई, कह देब कि देखो, बिना तुहसे पूछे पछुअरे तहार छोटकी पतोहिया जेकरे ऊपर इतना भरोसा करत ही ना, अपने दीदी के उठाए के हार देत ही हार। फोटोइयो खींच लिहन, वीडियो निकाल लिहन। अब बूढ़ा के देखाई। हाँ, जौन इतना भरोसेमंद इनके पतोह बा ना, उतना भरोसेमंद है नाई। देखो, अखिया चिदर चिदर के बूढ़ा के अखिए निकरी जाई। हले दीदी, हरवा ले आयन। हाँ ला बहिनिया, जैसे दिए थी वैसे लाई के दिया बा, टेंशन ना लिहू। अब बिहान के बिहाने लेके आई, ठीक है? ठीक है दीदी। इहो फोटोइया खींच ली, मोटका के हाथ में आई गया बाटे। बस, होई गया हमार काम। अब देखी बूढ़ा कहाँ है, फिर चली छोटका के खिलाफ भड़काई, जौन छोटकी, छोटकी, छोटकी हमार, छोटकी हमार, छोटकी किए रहत ही बुढ़न चौना, देखाई थन के छोटकी कितनी नीक बाय। सासू अम्मा, ए सासू अम्मा। का हो, बोला? बोलब नाई सासू अम्मा, देखाई। एका कुल तू देख लिया, तब बोलब हम। देखा, देखा देखाई है। देखो सासू अम्मा, फोटो देखावत बा कि दियत बा, का करत बा, देखाओ। अरे, ई तो अपने बड़की बहिनिया के उठाए खड़वा दियत बाटी। ई का होत बा? देख लियो, खूब माला जपत ही ना अपने छोटकी पतोहिया के, खूब माला जपत ही, खूब भरोसा करत ही, हमार छोटकी पतोहिया हमार बुढ़ापा निपकाई, हमार ऐसे करी, हमार वैसे करी, हमार छोटकी पतोहिया ऐसे बा, वैसे बा, बड़ी नीक बा, बहुत संस्कारी बाटी। देख लो केतना कूट कूट के संस्कार भरा बा। अरे हम केतनो खराब है ना, तो खाली बस जबनिया के मुँह फट्टी मुँह झप्पी है, लेकिन ई कुल आज तक हम कभो नहीं किए है कि बिना पूछे केहू के एक ठो सुइया केहू के दे दिए होई। तूसे एक ठो सुइया जो केहू के दिए ओकरा हाथे ना, तो तूसे सासू अम्मा पूछित है, पूछित है, पूछित। हाँ, हाँ, दुलहिन, सुइया केहू दिए ओकरा हाथे तो तू पूछत हिउ, इतना बड़ा गलती छोटका कैसे कई दिही? मन बढ़ी गए और का, मना बढ़ाई दिहु सासू अम्मा। जब तूसे कहत रहन कि जब से बियाह का है बा छोटकी, तब से जैसे मोटकी का लॉटरी लग गए बाटे, सझवा सुबेरा कुछ न कुछ ओकरे घटा रहत है, आवत ही मांगे। आज नून तेल खाए वाला ले जात बा मांग मांग, कल के कुछ और ले जाई मांग के, तब का करबू? बिना पूछे पछोरे तार छोटकी पतोहिया दे दिए थी, तब तो हमें झटक दिए रहू, चिल्लात रहू कि चली जाए यहाँ से, हमरे पतोहे के खिलाफ हमें भड़काओ ना, तो आज का होई गए? अबहिन का सासू अम्मा, अबहिन जो कोनो एक्शन नाई लेबू ना, तो अबहिन खाली जेवरवा पतवा दियत बाटी। बिहान के घरा दुआरा जायदादवा के ना, प्रॉपर्टिया के कुल पेपरवा दे दिए, लिखवाई दिए ही के नाम है, ठीक बाटे? मोटकी तो इहे चाहते ही, ओकर लॉटरी लग गई घर में, ओकरे बहिन के बियाह होए बाद। छोटकी दुलहिन का इतना जुर्रत कि बिना पूछे पछोरे हमसे इतना बड़ा काम कइ दी, हैं? आज हमार भरोसा ये तूर दी तूर, इतना भरोसा इनका ऊपर करत रहे कि हमार छोटकी, हमार छोटकी कहत हमार मुंह नहीं खियात रहा, आज ये इतना बड़ा कांड कइ दी, हैं? अरे इतना बड़ा कांड करे से पहले हमसे पूछे तो रहा कि अम्मा हो दियाई कि ना दियाई, इतनी बड़ी बुद्धू होई गई है। सासू अम्मा, हमसे का चिल्लात बाटिउ? बुलाओ, बुलाओ अपने छोटकी के, ओसे बोलो, ओसे कहो कि ऐसे काहे किहिस, बिना पूछे पछोरे काहे दिहिस? हाँ, बुलाई थे, कही थे ना उनसे, ऐसे काहे की है? आज के जेवर पात दिया थी, कल के कुछ और दी है, हमार घर आही बर्बाद करे ये। हाँ, बुलाओ सासू अम्मा, बुलाओ। छोटकी, ए छोटकी दुलहिन, लागत है भीतरा है, भीतरा सुना नहीं पड़त बा। चलो सासू अम्मा, अपने चलो। चली था ना दलिद्दर घर के बिटिया, एक हमरे घरे राज करत ही, चोरियो करत ही, चोरा चोरा धन हमार उठा उठा अपने बहिन के दियत बाटी। घर फूक तमाशा करे आए बाटी हमार ये, हैं? घर फूके आही, हमार बेटवे, हमार मर्दे कमाए कमाए के इतना बनाए हैं, ये आही लूटे, लूटे आए बाटी। आज करनिया बनाई दे, बनाई दे आज करनिया इनका हम। हमसे चोरी चोरी अपने बहिन के सर सामान जेवर पात दी हैं। अरे खाए पिए वाला तक सही रहा, चलो ठीक बाटे, गरीब हैं, आई जाती संझा सुबेरे मांगे रान पड़ोसी हुए हैं, लेकिन नाई यहाँ तक के बात पहुँच गए, जेवर पात बिना पूछे पछोरे हमसे दी हैं ये, हैं? इतना इनका जुर्रत, इतना हिम्मत होई गए। छोटकी, या छोटकी दुलहिनिया। होई गए हमार काम, डाल दिहे आग में घी, मजा आई गए। बहुत बूढ़ा माला जपत रही, हमार छोटकी, हमार छोटकी, हमार छोटकी, हमार बुढ़ापा निस्तार करी, हैसे न होइसे, पूरा गांव मोहल्ला में ढिढुआरा पीट डारी, ढिढुआरा। मजा आई गए, मजा। हाँ, बूढ़ा के आखिर में हम ना नजर से छोटका गिराई दिहन, गिराई। हाँ, सुन सुन के हमार कान पकी गए रहा। हमार छोटकी हमें गरम गरम खाना बनाई के दिए थी, हमार सेवा करत थी, हैसे ना वैसे करत थी। अब पता चली। हाँ, तो बहिनी दीदी लोग, आगे के स्टोरी अगर देखे के बाटे ना कि सास हमार छोटका के साथे का करी है, आए, ओकरे बाद के आगे स्टोरी का होई, का नाई होई, तो अगर ई कुल देखे के बा, जाने के बा ना, तो जरूर बताए, हम दूसर एकर पार्ट जरूर बनाइब। हाँ, तो वीडियो यहीं तक रहा बहिनी दीदी लोग। वीडियो कैसन आप लोग के लाग, जरूर कमेंट करके बताए, और एकर स्टोरी आगे के देखे के पार्ट 2, तो उहो बताए। और हमरे चैनलवा के नाम है काजल कार्टून कॉमेडी। अगर चैनलवा पे नए आए होबो तो सब्सक्राइब कर लिहो, और वीडियो का लाइक कर दियो, शेयर भी कर दियो। तो मिली थे एकरे पार्ट 2 के स्टोरी में, तब तक के लिए बाय बाय, नमस्ते।